अरे हमार जान पुरबहा, हम तोहरे बिना रहि नाई पाइब। जान लियो, मरि जाब हम, लेकिन हम तोहरे बगैर रहि नाई पाइब। मने बताओ, तू ऐसे गयू मोटकी के सामने कहि दिहू कि हमें बनवारी लइके गए रहिन मेला घुमावे। अब तोहरे सामने हमार कुटाई कइ दिहिस एतना, और तू ना कहे होती, वही सोने पे सुहागा सार कलुआ मिल गए। उहो गए सार घरे आगि लगाइ दिहिस, हमार जम के कुटाई होइ गए। तुहें घुमैबो करेन, टहरैबो करेन, और लात जूता कुल खाबो करेन। काव बताई, मोटकी के लागत है मना कहत है छोड़ दियई, लेकिन फिर सोचित है कि छोड़ दियबे त उ कहाँ जाई और हमार का होई? अबहीं तो बना बनावा खाए ओए के मिल जात बाय। अरे हमार राजा, हम तोहरे बिना नाई हमहू रह पाई, नाई जनतेव का करी। कलुआ वहीं खड़ा रहा, हम कहेन अब्बे हम अगर झूठ बोलब त हम झूठी होइ जाबे, यही के नाते हम कहि दिहन कि हाँ, हम लइ गए रहिन घुमावे, हम कहत रहन कि बड़की जिज्जी के लियाइ ले, तब नाई ले गइन, तब का करबो? वही कत्ती कूट दिहिस, तब का करबो? मोटकी तो छोड़े तो नाई दियत हो कि छोड़ दो। हम तो कहित हई तोहसे, केतना दाई कहन है कि आओ छोड़ छाड़ के कुल हमरे घरे तो रहो, आराम से खाओ पियो घूमो, कौनो टेंशन नाई रही, हमें खाली देखभाल करो। एतना हमें प्यार करत हो, मोहात हो कि हमार छोड़े के मना नाई कहत है यक्को मिनटवा, यही नाते तोहें छोड़े के मन नाई कहत है। देख नाई लीत है तो हमरे खाना नाई हजम होत है, जान लियो। अरे जब दिल न लगे दिलदार, हो जब दिल न लगे दिलदार, गन्ना के खेत मा जाना। जब करना हो हमसे प्यार, गन्ना के खेत मा जाना। आ जाना, आ जाना, आ जाना, आ जाना। जब दिल न लगे दिलदार, गन्ना के खेत मा जाना। अरे बाप रे बाप, ई सार कहाँ से ताड़त रहा? अरे पुरबहा, आज तो फिर कुटाई हमार होई लागत है। ई सार कहाँ से ताड़ा करत है, हमरे पीछे लाग गए बाय। जहाँ जाइत है तहाँ तहाँ पीछे ई घूमते रहत बाय। अब यका सारे कुछ ना कुछ दई के यहाँ से हटावे के परी, नाई तो सार ई फिर पोल खोल देई हमार तोहार। अब फिर जान लियो कुटाई हमार करवाई देई। आज तो जहिया अब की तो मारी हमार कचूमड़ बनवाई देई सार ई। कहाँ से हरदम सूंघत सूंघत पहुँचा रहत है सार। ई बहुत नंबर वन का हरामी पीस होई गा है सार ई। बहुत सही बड़के बप्पा, बहुत सही, बहुत सही जात हो। अब तो मिल गा हो, अब लाओ हमार खर्चा पानी दियो, जाई हम समोसा वमोसा खाई, चाट जिलेबी चाउमीन खाई, आ ओकरे बाद में ऐश करी हमहू, हमहू चली अपने फुलगेना से मिले, लाओ हम दियो आज रुपया दियो हम चली। तै सारे हम्मे केतना ब्लैकमेल करबे, आय? केतना ब्लैकमेल करबे? 10-10 रुपया लियत रहे और 10-10 से अब पेट नाई भरत है, अब सरऊ तुहें बढ़ाए खुराकी चाही, आय? अरे बड़के बप्पा, तो तू कांडो तो छोट छोट नाई करते, बहुत बड़ा बड़ा करल, वही नाते हमार डिमांडो बढ़ी जाला। अब दियते यका 100-50 दई के यहाँ से भगाओ, डिस्टर्ब करत बाय। हाँ, नाई तो हमरे तोहरे मिलहुम डिस्टर्ब करत बाय। 100 रुपया दे के भगाए काहे नाई दियते हो? अच्छा, हले बाबू, 50 रुपया लइ ले, लेकिन यहाँ से जा, लेकिन मोटकी के ना बताए बाबू, हाथ जोड़ित है तुअर। नाई वह दिन की नाइन ते दुर्गा पूजा में पुरबहा के लइके गएन घुमावे, तो सारे ते गए घरे आगि लगाए दिहे और पीट गएन हम। नाई, नाई, बड़के बप्पा, 50 मिल गए, अब हम चलित है चाउमीन चाट जिलेबी खाए, कि अब हम जाब बड़की अम्मा के लगे कहे? तू ऐश करो, ऐश करो, कोनो दिक्कत नाई, बड़की अम्मा पूछिए तो कहि देबा कि गन्ना खेते में मिलत है। काव कहे सारिया, काव कहे? हो बड़की अम्मा से अपने कहि देबे कि गन्ना खेत में मिलत है। अरे बड़के बप्पा, चमड़क जबान हुए फिसल जात है, ई बात नाई कहबे, अरे मुँह से हुए निकल जात है। चलो भैया, 50 के काम भई, चली अब चाट, चाउमीन, जिलेबी, समोसा खाई आराम से। अब गए तो कलुआ, कब काव सोचान हौ तू, हाँ नाई तो आ हौ मिले कि बैठ के अब सोच में परी गा है। अरे पुरबहा, तू नाई जनतिउ, हम सोच में ई नाते परा है कि 50 लइगा है, वकर सारे कौनो बात के विश्वास नाई है, उ कब पलट जाए। अरे कहूँ के 100 दई दिहिस तो उ सार पूरा पोल खोल देई हमार। नाई, नाई, बड़के बप्पा, तू ऐश करो, हम कुछ नाई कहूँ बताए, तू टेंशन ना लियो। जरै जाए दइवो बरसत बा। हाँ, नाई तो कंडा पानी कुल भीज जात बा। लाओ बहिनी, जल्दी जल्दी बटुअरि के धइ लेई। का जानी कहाँ गइन झिनकू क बप्पा, नाई देखाए परत बाटे। इनाई कि आई, जल्दी जल्दी कंडा पानी धराई लेई अंदर कुलिए। अब बरसे वरसे लागी तो भीज भाज जाई, खाना ओनो बनावे म दिक्कत होई जाई। हाँ, नाई तो का जानी कहाँ फरार रहत है, का जानी कौने दीदी बहिनी के लगे हरदम बैठा रहत है। मेरा दिल भी जाना बेकरार हो जाए, रब करे तुझको भी प्यार हो जाए, रब करे तुझको भी प्यार हो जाए। दहिजरा क पूत जहाँ रहत है, तहाँ लहरियान रहत है। या कलुआ, कलुआ, या बाबू कल्लू, हे आओ। का हुआ बड़की अम्मा, का गोहराई हुआ हम्मै? कुछ बनाए बनाए हो खाए कत्ती? हरदम तोहरे पेटे अगिए लाग रहत है, हरदम। जब देखो तब बड़की अम्मा बनाए हो कुछ, अबहीं कुछ नाहीं बनाए नाहीं बाटी। देखत नाहीं हो पानी बरसत बा कि कंडा अंडा कुल भीजत बा। ई नाहीं कि चली जल्दी जल्दी धराई लेई। और तै अपने बड़के बप्पा के देखे कहाँ है कि देखे है कि नाहीं देखे है? कौने वो हैं? कौने दीदी बहिनी के लगे बतुआत हैं? देखे है कहूँ कि नाहीं देखे है? बड़की अम्मा, पता तो लगाए के बताए देबे, लेकिन हम्मै 10 ठो रुपया दे देती, हमरे भूख लाग बा, जाई कुछ खाए आई पहिले हम समोसा मोसा। अरे बड़की जिज्जी, कहाँ हईउ? किया ललका बहिनी, आओ, आओ, का यह कंडवा बटुअरत रहन बहिनी, बुनियात रहत, हम कहन लाओ बटुअर बटुअर लेई, नाई तो कहूँ करियरे बरस दिहैं भगवान, तब खाना वाना बनावे दिक्कत होइ जाई, का यह बाटी तब आओ। कहो ललका बहिनी, कैसे आए परी, कैसे देखाए परी दादा? बड़ा दिन बाद देखाए परी, नैहरवा से आई, कहिया आओ बताई नाई, कहिया आयन, कहिया नाई आयन, अब मिलहू नाई आयो दादा हो। यस तू नैहरे जाए के बड़की जिज्जी के भुलाई जाती ही हो। नाई मोर बड़की जिज्जी, रामो राम बताई थे तुहारे, हम तुहां भुलाई जाबे। यही के नाते तो आयन, हम कहन चली बड़की जिज्जी से मिल आई। आवत रहन तो वही रहिया में देखेन कि पुरबहा खड़ी रही तो हम कहन ला बलाई, तो फिर वह बड़ी जल्दी जल्दी में वही खेतवा के ओरिया गई हैं दौरी दौरी, तो हम कहन चली बड़की जिज्जी से मिली आई। तब यह आयन तो, अच्छा जिज्जी, ई बताओ, बड़े जने कहाँ बाटें? हम्मे तो कुछ शक होत बा कि के जाने पुरबहा गई हैं, बड़े जन से मिलही गए होइहैं, हम्मे कुछ शक लागत बा। नाई बहिनी, हमरे झिनकू बप्पा अब अस नाई हैं, अब सुधरि गए बाटें, अब कहूँ नाई जाते हैं वतै मिले उले। अरे बड़की जिज्जी, तू नाई जनतिउ, ई मर्दन का जाति बहुत खराब होत है, जान लियो। आपन केतना सुन्नर रही, लेकिन दूसरे के यहाँ मुँह मारे जाबे करिहैं। ई बात कहि दिहु बहिनी, तो हम्मे तनिक भर शक होत बाय, हमरहू अंदर अब शक पैदा होत बाय। कलुआ, तै कहूँ देखे है कि नाई अपने बड़के बप्पा के रे? हाँ, बताए दे सही सही। बड़की अम्मा, हम बताए तो दियबे, लेकिन हम्मे 20 रुपया पहिले दे दे, तो हम बताए दियब। अच्छा ठीक बा, ठीक बा, 20 रुपया ले लिहे। अब चली थे थोड़े चाउर बेचब, अब ओकरे बाद में तब तोका दे दे 20 रुपया। बताओ कहाँ है, बताए दे कहाँ है। बड़की अम्मा, पुरबहा के संघरी गन्ना के खेते में ही बैठ के बतुआत हैं। अब तो दिया ही भरे में आग लाग गए। दहिजरू के पूत, उनका खटिया निकरे, वरना भगवती माई लूट के लइके जाए। यहाँ हम भीज भीज कंडा बटुअरी थे, और वह मचकुल्ला मारत है गन्ना खेते में दहिजरू के पूत के। हाँ, चलो आज इन्हें बताई थे। चलो बहिनी, यक्को मिनट इंतजार नाई करब। चलो आज वनके दोनों जन के हम विध से खून दियबे। अरे हमार राजा, हम तुहें छोड़ के कहूँ नाई जाबे। ओ मटकी आई जाई, तब मटकियो का हम खून दिया। भतार काटी आवे दी, हमरे बीच में टांग अड़ाए दियली। जब जब मिले आइल हम तुहसे, तब वो भतार काटी कहूँ न कहूँ से आई जाली। बड़की जिज्जी, तनिको अब देरी ना करो, अब पहुँच के पिछवा से ले लातवा ना मुकवा ना धरो। भतार काटो, ये जवन है बहुत घूमे आ फिरे के परक गई ही ना, यन्हे आज विध से सबक सिखाई दियो बड़की जिज्जी, छुअड़ियो ना, चंडी रूप धई लो बड़की जिज्जी। सही कहियो ललका, अब तनिको देर नाई करब। अब यन्हे आज दहिजरू क पूत, यन्हे भतार काटो के, दोनों जन के आज हम विध से छोड़ब नाई, मारब विध से मारब, बाला भर मारब। अरे मोर माई हो, भतार काटी कवन मारिस रे दादा। अरे भतार काटो, तू बहुत हरजइयो, बहुत आवत हू मिले, बहुत मिलत हू तू। आज तोहार हम मेहमानी विध से हम छोड़ाई लेबै। दहिजुर क पूत भतार काटो, बहुत तोहरे लोग चोरी चोरी मिले आवत हो। यहाँ पानी बरसत है, हम तो कही कि कहूँ गए बाटे, कहूँ चौराहा बैठ के चाय वाय पियत हैं। उ तो ललका आई कहत ही कि पुरबहा सड़फड़ सड़फड़ दौरी दौरी वही वरिया गई है, तब हम्मे शक भा है, तब हम आयन है। हो देखो, हम इन्हें दहिजुर क पूत के घरे अगोरी थे कि आवे कंडा बटोरवाए लिए, नाई तो काव खइहैं। अहो देखो, यहाँ आके भतार काटो संगरी ये गुलछर्रा उड़ावत हैं। दहिजुर क पूतन का खटिया निकले न भगवती माई, अब बहंगा के लइके जाए। अरे बनवारी, तोहरे चक्कर में दादा हमार कहिया तूर दिहिस ई मटकी। अरे दादा, अब हमार दवाई के कराई? अरे तोहार करिहइया भर टूटा बाय, हमार तो हथवा गोड़वा कुल तूर दिहिस। जनते हू हमार चेचिसिए केतना बाय दादा, ई हथिन ननवा चढ़ी जात ही ऊपर तो हमार परनवा निकरी जात बाय। अब का होई, अब तो 6 महीना बेड रेस्टवे करे के परी हम्मे दादा। अरे झिनकू क अम्मा, छोड़ दियो, छोड़ दियो, अब गलती होइ गई, नाई अब आइब मिले, हम कहियो नाई आइब मिले दादा। अब तोहरे सिवाय हम केहू के नाई ताकब। ई बात तू एक दाई नाई, 13 दाई कहे हो। ये भतार काटो के चक्कर में तू हम्मे बिसराए रहत हो ना, हम्मे। आओ तू अब घरे आव, आओ, तुहें हम तोहार अच्छे से मेहमानी बनाइब। चलो तू घरे, अब तुहें खटिया बैठ के जौन खाना चाहत रहा ना, अब तुहें हम बताइब। आओ अब।